के जानी कहाँ सभे गई, खाई लेती खाना, माँज धोई ली, छुट्टी मिल जात। तब के जानी कहाँ गई ही, भी कोई न बूढ़ा आई ही, न ननदियो आई ही, खाए के खाई लेई। अब बहिनी का कही, आज भात नाई बनायन है, सबके घर भर के खांसी आवत है, जखाम है, बुखार है, तब एक पाए सब्जी रोटी बनायन है। अब के जानी कहाँ ही, खाई लेती तो माँज धोई ली, छुट्टी पाई जाइत। उनका सबका तो घुमबवे नाई वरात है। बैठी सत्तियारे का करी, ला एक ठो तनी गाना वाना गाई, मनोरंजन हुए। हाँ, अकेले बैठी हन, का करी, टाइमे नाई पास होत है। लाओ तनी एक ठो कौनो गाई ली, तनी जरा मान जाए और का। मोरे नैहरे धनिया फुलान है, कटै के बेरिया आयो बालमा। मोरे नैहरे धनिया फुलान है, कटै के बेरिया आयो बालमा। आयो बालमा, हो आयो बालमा। मोरे नैहरे धनिया फुलान है, कटै के बेरिया आयो बालमा। हम रहिया देखबै तोहार हो, कटै के बेरिया आयो बालमा। हम रहिया देखबै तोहार हो, कटै के बेरिया आयो बालमा। भौजी, ए भौजी, अरे भौजी कहाँ चली गई, नाई देखात ही। वाह लियो बहिनी, अबहीं तक अगोरते रहन, कोई नाई आई, अब हमरे नंदरानी आई गई। आओ, आओ बिट्टी, यहीं हन, बाहर बैठी हन खटिया पे, आओ। भौजी, खाना होइगा तो लाओ खाए ली, बड़ा भूख लाग है भौजी। अरे बहिनी, कब्बे से नाई अगोरी थन कि सबे खाए लेतिउ, तो खनिया के माँज धोई लेत। तब अम्मऊ के जानी कहाँ ही नाई आई, तुहू नाई आई के खाए लियो। बहिनी, सबे खाए पी लियो, तो माँज धोई जाए, छुट्टी मिल जाए। अब आज हमें कथरी सिए के बहिनी, कुल पुरान धुरान कपड़ा रखा रहा, तो वह कुल चीरन फारन है, तब कहे ना लाओ माँज सहित लिए सबे खाए पी लेती, छुट्टी हो जात। तो तनी दुपहरिया में एक ठो कथरी सी लेतन, हाँ, नहीं तो छुट्टी नहीं हरी मिलत है। अच्छा भौजी, अम्मा भी नाई खाएन, अच्छा रुक जाओ, जाई अम्मा कहे गोहराए ले, उन्हीं पोपल के घरा बैठी ही, जाई गोहलाए लाई, तब अम्मो खाए, हमहू खाई, तुहू खाओ ना भौजी। ठीक है बहिनी, जाओ गोहराए लाओ, तब खावा जाए सभे। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे रजैया में। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे रजैया में। सैया के साथी मड़ैया में, मड़ैया में, बड़ा मजा आवे रजैया में। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे रजैया में। लाओ दुलहिन, लाओ खाई, भूख लाग गवा। अरे गयन वहीं पोपल खिया बैठ गयन, तो लाओ दे दो खाए ली। जाई कुछ काम धंधा देखी का करी। अरे अम्मा, तुहें कब्बे से नाई अगुवाई थन कि अवती बूढ़ा दे देतन खाए लेती, छुट्टी हो जात, माँज धोए लेत। तब तुहू जहाँ जाती जहाँ बैठ जाती, नाई कहती खाए पी लिया कर जाई टहरे घूमे। अब बच्ची कहाँ रह गई? गई तू का बुलावे तो वनहू हुए रह गई। अरे लाओ निकारो, आवत ही, नला पे यहाँ गोड़ हाथ धोवे लागे रही, हम धोए के तब आन है। लाओ चलो निकारो, खाए लिए तब कुछ करी। अउ बहिनी, ते खाना पानी कुछो नाई बनावत हिस, अउ ते कुछो सिखबे नाई, तब ससुरिया का करबे ते? तुअर 1.5 महीना बियाह बचा है, बियाह तई होई गवा, 1.5 महीना दिन धरा है। अब कैसे तू ससुरिया कई के खवैबो, जब तू हियाँ नाई करत हो? कहे थन कि भौजाई के साथे लाग बाज रहो, सिखा करो, खाए के पानी करे के है, तो तू नाई करत हो। अरे दुलहिन से कहे थन कि का बनवावा करो खाए के पानी, तो दुलहिनो नाई कुछ करावत ही। सब अपना दौड़ दौड़ कई लेती, नाई कहती एका सिखाई दिए। अरे अम्मा, काव सिखाई दी? ऐसे हमहू रहन अपने नैहरवा, नाय हाली कौनो काम धंधा करत रहन। हमार माई बहुत लड़ाई के कई लियो ससुरा कैसे करबो, तब नाय करी। हमार भौजी कई लिए नाय करई दिए, तब वैसे बिट्टी उन्हीं। अब देखो तोहरे खिया शिकायत पाइब हमें? 3 बजे राती के रे उठ पड़ी थन जब काम रहत है, नहीं काम रहत तो 4 बजे उठी थन। और सब माज सहित घर अंगना बहार टार के नहाए धोए खाना पानी टाइम से नाश्ता पानी सबका दी थन। कोई आज तक हमें रे लगाए पाए है कि नाई सीखे है, ना खाना पानी में कब्बो कही पाए, ई नाई बनाए पाए, उ नाई बनाए पाए। तो वैसे बिट्टी ही जइहैं अपने ससुरे तब सब जान जइहैं। अब परेशान ना करब अम्मा, होई बिटिया ही हुए नैहरे में सुख आराम करे रही हैं तो ससुरे के जाने कौन मेर मिले, कौन मेर मरसेधु मिले, कौन मेर सास ससुर मिले। हाँ, तो भला नैहरे में तो सुख आराम किहा रही हैं, का हियाँ परेशान करी, जब मोड़वा परी तब बज्जरो हलुक रही। बिट्टी तनी कुछु बनावा कर बहिनी, हम बड़े टेंशन में रही थन। कैसे तोहार ससुरे बसर हुई, यक्को दिन खाना पानी नाई बनावत हिउ। हम बहुत सोचित हन कि अब काव कही। अम्मा कहूँ हमरे खाना बनावे नाई आवत है, हम खाना पानी सब बनाए लेत हन। जब हम ससुरे जाबे तो हम सब कई लेब, हमार टेंशन ना करो। इही बिचवा कोई के फोनो आई गवा। हाँ, हेलो। अरे का हाल चाल है? ठीक है, यहूँ के ठीक है। अरे के हुए बिट्टी? दमाद हुए? ला तनी हमहू बतुआई ली। अम्मा नंदोई फोन करत हैं, बिट्टी अकेले बतुआई लेथी, हमहू मांगे तब नाय देथी बतुआए गई हैं। हमहू कहेन कि लाओ नंदोई से तनी हाल चाल ले ली, बतुआई ली, तब नाय दीन। देखो तुहू मांगे तुहू नाय दीन, अकेले बतुआत ही। और जब से इनके बियाह शादी तय भवा है, जब से 2-2 3-3 घंटा बतुआत ही। और देखो खाना निकाले जात हन कि यो खाए लियो सभे, अब गई फोन लेके, अब 1 घंटा नाई है। अरे दुलहिन हमार बिटिया बड़ी शर्मीली ही, एठैना हमरे सभे रहेन तब नाई बतुआए पाए, से हिस गई आड़े बनते बतुआए। बतुआए दियो का भवा, जब शादी बियाह तय करे हन तब कवन है, आखिर में 4 रोज बाद उनके घरे जाए के तब बोले बतुआए न तब का करें। दमाद हमरे मोहात हैं, फोन करत हैं, अपन हाल चाल लीन करत हैं। हाँ बोलो। अरे अम्मा हमार बैठी रही वहीं, भौजी हमार बैठी रही, जात रहन सभे खाना खाए, तोरे तोहार फोनवा आई गवा, तो अम्मा कहेन कि एकर फोन हुई दमाद के, ला बतुआए ली। बस हम हाली से नहीं पिछोरवा भागे, नलक लगा ऐसी पिछोरवा, नहीं तो अब्बे सभे पकड़ जाती कि कैसे का हुए। अब बताऊँ, वही सभे जानत ही कि दमाद से बतुआत ही, जानत ही कि जिस सदिया भताई हवा है उनसे बतुआत ही। अब उन्हें सबका का पता कि तू हियाँ बतुआत हो। एक पाए भाग यानी पिछोरवा नलक लगा। अच्छा, अच्छा, वही सभे नाय जानत ही कि हमसे बतुआत ही। अरे तब ठीक है, कौन बात है, अपन ऐसे चोरी छुपे में बतुआवा जाई। अरे हाँ, ऐसे कौन मेरे कब तोहार तो शादी तय है गवा भाई। तब और कौन जानत ही कि नंदोई से, भौजी हमार कहती कि जानत ही कि नंदोई से बतुआत ही। अब उन्हें सबका का पता कि हियाँ बॉयफ्रेंड पाले ही। अच्छा, अब ज्यादा घंटा तक ना बतुआओ, रखो ने भौजी हमार हेरत हेरत अब्बे हियाँ पहुँच जइहें तब पोल खुल जाई हमार। अरे रुक जाओ यार, थोड़े रुक जाओ, अब्बे जायो, तनी भर आउ 10-5 मिनट बतुआए लो तब जायो। अरे ये बिट्टी कहिया खाना निकारे रहन, जात रहन निकारे खाए ले, के जाने कहाँ फोन आएगा बतुआए लागे। अब नंदोई बहुत फोन करत हैं, हाँ, 1 घंटा बतुआत हैं। नहीं कहत हैं खाना पानी खाए लिए दिए तब बतुआए। हाँ, नहीं तो आजकल कलयुग जमाना आए गवा, बिटियन के जैसे ब्याह शादी तय हुआ था, जैसे में फोन बतुआए लागत ही। हमार सबके जुग जमाना रहा कि हियाँ बियाह होइ जात रहा, गवन होइ जात रहा, तबहू नाय हाली मर्दन से बतुआए मिलत रहा। अब तो खाली जान पावे कि इनसे शादी होए के तो तुरंते फोन चालू हुई, चाहे बदिया में है सदिया ही ना होए तो कास, लेकिन फोनवा चालू होइ जाए बात करे वाला। लाओ देखी के पिछोरवा गई हुए, देखी कहाँ ही गोहराई लाई खाए लिए। अरे अब रखा, नहीं हमार भौजी आई जइहें कहूँ हेरत हेरत, तब पोल खुल जाई, तब बहुत होइगा, रखा अब। आय, ई का दादा, ई का हम सुनी थन, कहती पोल खुल जाई, ई का हो दादा, सब चुप्पे खड़ी सोना गई, देखिए का बतुआत ही। अरे रुक जाओ 2 मिनट, तब अब्बे रखी थन फोनवा, तू तो फोनवा ही रखे रखे चिल्लात ही। अरे अब्बे हमार कहूँ भौजी आए जइहैं, कहूँ सुन लिया है कि बॉयफ्रेंड से बतुआत ही, तब हमार बड़ी परेशानी होई, हमार अम्मा जान पाइन तो। कौनी मेर के हमार शादी ब्याह तय है, जब तक यहाँ नाय हुआ तो शादी ब्याह, जब तक यहाँ बतुआए ली थन तुहसे, और का। अच्छा, ई पहिले बताओ, पायक टेढ़िया पे है, कही है वो मिले? हम नाय हमसे मिले आओ, परसों मिले आओ, और का? ठीक है, ठीक है, परसों सवेरे हम 8 बजे अइबे पायक टेढ़िया मिले, ठीक है? अब फोन रखा हुआ है, हम जाते खाना खाए। हाय रे हमार मैया, अरे गजब। गजब होई गई दादा, इन्हें बतुआए का परमिशन मिल गवा, तो ये मिलहू कइहाँ बनोबत बान्हे ही। हो देखो दादा, अरे इन्हें हम सब कहेन अच्छा नंदोई हुए, तनी बातचीत कई लीन करव और का, जब फोन करत हैं तब। हो ये मिले मिलावे वाला बात करत ही, हाय रे हमार बाप, गजब होई गए। ठीक है, ठीक है, फोन रखित हन और परसों आयो, पार्टी रेडी मिले है। ठीक है, रखित हन और का। अरे बिट्टी, ई कब से बतुआत हो? खाना वाना नाई खाई चलबो का? अरे भौजी, तू हियाँ आई गयो? आवत रहेन हम, बतुआए लागेन, चलो आओ, चलो खावा और का। और बहिनी, तू ई मिले मिलाए वाला केहसे बतुआत रही हो? अरे तुम्हें बतुआए कहाँ परमिशन मिला है, तो तू मिले मिलाए वाला का बतुआत रही हो? अरे अभी ब्याह शादी नाई भवा है, अभी मिले मिलाए वाला बातचीत ना करो, मिले विले कहूँ ना जाए वाए। हाँ रे, हमार सबके नकिया ना कटायो बहिनी, तार भैया कहूँ जान पइहें तब गबाल दिहैं तुहका। अरे नाही भौजी, भैया सनी कुछु ना बतायो। अरे वैसे जनते ही हो, कही दिहन तो ऐसे फोनवा ना हाली रखत रहे। तब यही पाए कही दिहन है कि अच्छा चलो ठीक है, मिले, फोनवा रख दिहन कौने मेर के। हाँ, नहीं तो कचुआए रहना, हरदम हरदम फोनवे करत हैं। चलो भौजी, खाना वाना खाई, कुल बात छोड़ो। चलो, चलो बहिनी, चलो दे खाओ पियो, चलो। बहिनी, तो हमें तो कुछ दाल मा काला लागत है, लेकिन चलो अभी देखो आगे का होत है। बहिनी, हमें तो कुछ गड़बड़ लागत है। ये कुल का जाने कवन मेर के बतुआत रही, लेकिन अब का करी, बूढ़ा सब्बे कही तो वह बड़ी बेइज्जती होई। चलो अभी हम अभी न बूढ़ा से कहबै, सुलझाई लेबै से मामिला। और सब भौजाई खतन हम नाई हन, हमार नंद हुए, लेकिन हम जौन कुछ गलती देखब तो हम छिपावे के कोशिश करब। अब बूढ़ा से अभी ना कहब, नहीं तो बूढ़ा बहुत मेरा मथान मथ डरिहैं, के जाने का हुए का नाई हुए। अरे दुलहिन, चलो दियो खाई, बड़ा भूख लाग है। तू गई उन्हें हियरे, उन्हू अभी ना आई आइन बहिनियो। अब ला दियो खाई बिट्टी, अपन इहे निकार खाई लिया है। हाँ चलो अम्मा, भीतरा परसी थे, चलो खाई लियो। हमार जीव तो अब अतना टेंशन में है कि अब काव कही। हमार बॉयफ्रेंड हरदम हरदम फोनवे करा करत हैं। अब कहूँ हमरे भौजी कहिया हमरे अम्मा के शक होई जाई तो बड़ी बेइज्जती होई हमार। अब का करी, हमें घरहू से रोक लागे कि कहूँ जाबे ना करो, कैसे मिली? वही हरदम हमरे बॉयफ्रेंड कहिया हरदम कहिया मिले आओ, मिले आओ। बताओ हम कहाँ जाई, कवन मेर के? हमार भौजी कहती घर से बाहरे नाई निकले के है। अब का करी, हमार 1.5 महीना बियाह बचा है, बड़ी परेशानी हुई गवा हमरे जीव के। दुलहिन, हम जाए थन खेते के वलन, अब खाएन पियन खाए गए, जाए थन खेते के वलन। अब जाओ बिट्टी के हमको हराए लाओ, देखो बिट्टी खाए वाई ले, तुहू खाए वाई ले, माज धोए ले, छुट्टी पाए जाओ, जाओ तनी लेट बैठ जाओ। ठीक है अम्मा, जाओ, और का, जाए थे बिट्टी को हराए थे, जाओ। आई ना आई बिट्टी, इतना घंटा होई गवा। लाओ जाई देखी, पिछोरवे बतुआत ही ज्यादा, तब लाओ देखी नरक तरह होई है वही। लाओ जाई गोहराई दादा, कुछ हम का करी, हमरे तो अंदरवा चुअर हला है जियरा में हमरे। बहुत टेंशन है कि अब हम का करिए, केहसे 2-2 घंटा बतुआत ही। लियो, वही बेचा हम कोई के फोन आवे गला, देखी तो केकर फोन हुआ। हेलो, हाँ, के बोलत हो भैया? नमस्ते भैया। ले, के बोलत हो? हम नाई पहचान पान भैया। अरे भौजी, हम तोहार नंदुई हुई थे, होने वाले नंदुई। और तोहरे नंद कहाँ गई हैं? तनी बात कराई देते हो। उनके मोबाइल में लगाई थे तो कहूँ बिजी बतावत है, घंटा से नहीं फोनवे नाई पकड़त है। अरे नंदुई तब बिजी हुई है, कहाँ बतुआत रही, हम नाई जान पाएन। अच्छा तो हम बतिया कराए देथन और का, तो तू नाई बतुआत है उनसे? अरे नाही भौजी, तोहार नंद बड़ी शर्मीली ही, बतिये नाई करत ही। और नंबरो हमें नाई दिहा रही देखावा में आई तब, तो कौनो मेर के नंबर उम्बर लिहन है यहर वहर से नी, तो लगाई थे तो फोनवे नाई रिसीव करत ही, के जाने कहाँ व्यस्त बतावत है फोनवा। तो तनी बात तो करौती भौजी, बहुत मन कहा थे तोहरे नंद से बतुआए कहिया। वह इतना शर्मीली ही कि इतना दिन हो गवा बियाह तय भय, अभी बतिये नाई हमसे करत ही। अरे नंदुई, तुमसे नाई बतुआत ही? हाय, अच्छा ठीक है, तो हम बतिया कराए दी थन और का। ठीक है, रखा और का नंदुई। अरे बहिनी, बड़ा गजब होई गए। नंदुई कहत है हमसे बतिये नाई करत ही। अब ये 2-2 3-3 घंटा कहाँ बतुआत ही? अब तो इनके पीछा धरे के परी। जाई देखी पिछुआरे, कहूँ ना कहूँ बतुआत होइहैं जरूर। जाई थन चुप्पे खड़ी होइके सुनी थन हम का बतुआत ही केहसे। अरे हम कब्बे से नाई फोन लगाए थे, तहार फोनवा काहे नहीं लागत है? कहाँ बिजी रहे अभी तलक? अरे अब कहाँ बताई दी कहाँ बिजी रहन। अब जब तोहार सदिया तय होइ गवा तो हमरो महतारी बाप हमार सदिया तय कइ दिहिन, तो अपने मेहरारू से बतुआत रहन। हमरे साथे बहुत अन्याय करे हुई तू। दूसर शादी कैसे तय कइ लियो? हम शादी तुहिन से करब, ना करबो तो हम जहर खाए के मर जाबे। हमार बहुत मजबूरी है तुहसे शादी करे के यहाँ। अरे तब तू पहिलवे काहे नहीं बताई रहा कि तुहसे सदिया करबे? हमसे तो सदिया ही नहीं करे कहत रहू, वैसे ही मिलत बतुआनी रहू खाली। अब हमसे बतुआ तू कहती हू कि हम शादी करबे, तो हम अब ना करते हैं शादी, हमारो शादी तय होइ गवा। तू पहले अगवा तय कइ लिहू आपन, तो हमहू शादी कइ लिहन। अरे ना तुहू अपने बस मा ही, ना अपने बस मा हमहू हन। अपने महतारी बाप के बस मा तू ही हो, अपने महतारी बाप के बस मा हमहू हन। जब तोहार तय होइ गवा तो पिछवा हमारो सबे तय कइ दिहिन, तब अब का हो, अब हमसे ना बात कर पैबो। अब फोन रखो, जाओ अपन काम करो, हमसे ना बतियाओ अब। अरे बतिया कैसे ना करबो, हम जहर खाए के मर जाबे। यह बतुआत ही, लाव ही नलके लेके चुप्पे दपक के सुनिए का बतुआत ही। हमार मजबूरी है तुसे शादी करे गई है, तू शादी ना करबो तो हम मर जाबे, ना हम घर के हन ना घाट के हन, हमें एकदम से बेकार कइ दियो। हम कौन मुँह दिखाइबे, कहाँ मुँह दिखावे लायक रह गए बताओ, अब हम का करी? आय, ई का कहती, ना घर के है ना घाट के, ई कहाँ मुँह काला के आई दादा? हाय रे हमार बाप, जौन चीज के डर रहा वह चीजिया होई गवा। अरे अब हम तुहसे बात नाय कइ सकिथन, हमार शादी तय होइ गवा है। हमार मेहरारू शक करत ही कि तू कहाँ बतुआत हो, अब हम तुहसे बात नाय कइ सकिथन। अरे ऐसे कैसे नाय बात कइ सकत हो? हमरे पेट में बच्चा है और तोहरे हुए, बताओ हम कहाँ लेके जाई, का करी? अब हमार भौजी, हमार अम्मा जान पइहीं तो हमें मार डरिहैं, हम कौन मुँह दिखाई? हमार शादी तय होई गवा, हमार दूसरे साथी हुआ रे शादी, तो हम अब कौन मेर के करी? ये का हमार तुहिन शादी करो और हम नाय जाने से तोहरे बच्चा हुआ, तोहर बच्चा हमरे पेट में पलत है, अब हमार बहुत मजबूरी है। देखो भाई, कुल ड्रामा हमरे पास नाय चले भरे है। जब हमसे बात करियो, जब तोहार शादी नाय तय रहा, तो हमसे बात करियो, हमहू बात करेन। अब तोहरो शादी तय होइ गया, हमरो शादी तय होइ गया, अब हम तुहसे बात नाय कर सके थन। फोन रखो, जाओ आपन काम करो, मना हो चाहे जहर खाए के मरो, चाहे फांसी लगा के मरो, हमसे मतलब नाय है। हाय रे हमार बाप, अरे अब का होई दादा, इनके पेटवा में बच्चा है, अब इनके 1.5 महीना बियाह बचा है तय भये। अब बताओ अब का करबे, हमार कहाँ मुँह देखावे लायक रह गए, नकुनवा हमार काट लिही। हाय रे हमार बाप। अरे दहिजरक पुतऊ नास कटऊ नहीं कही, काहे कहतू कि हम तुहसे बतिया ना करबे, तुहसे बात करे के परी, हमसे बात करो, तोहार बच्चा हमरे पेटे में है, एका तुहिन शादी करो, तुहिन निभाओ, हमरे बस के नाई है, नहीं हम मर जाबे। चाहे तू अब्बे मर जाओ, यही लागे मर जाओ, हमसे कौनो मतलब ना है। हम फोन रखे थन, तुहसे बात नाय करब, तोहार नंबर ब्लैक लिस्ट में डाले दी थन, हमार तोहार आज से संबंध खत्म। हेलो, हेलो, दहिजरक पुतऊ नहीं के फोनवा काट दिहो, नास कटऊ नहीं के, मिल जाओ, खरपरो नहीं के फोनवा काट दिहो। अब हम का करी? दहिजरक पूत नहीं के फोनवा काट के मोबाइलिया स्विच ऑफ कइ लीस। ई मेरी प्यार कैसा दहिजरक पूत नहीं के, नाय जाने नहने में से प्यार न करते। हम बहुत बुरे गड्ढे में गिर गए, अब हम का करी? हमार भौजी जान पइहीं, हमार अम्मा जान पइहीं, तब का करी? अब का हुई बहिनी दादा? हम कोई से प्यार नहीं करे चाहिए। हम बहुत बुरे गड्ढे में गिर गए, हमरे सब नादानी होई गवा, हमसे बहुत गलती होई गवा, अब हम का करी? अरे कहाँ गया ई मुँहा करिया? हम सब सुनी थन यही। अब तू बुलक्का का काछत ही? मुँहा करिया कइ लिहियो, नकुनवा हमार काट लिहियो। हाय रे हमार बाप, हम तो कहूँ मुँह दिखावे लायक नाय रह गए। अभी तक की रहत रहा कि नंदोई से बतुआत रहिन, अब तू हियाँ दूसरे नंदोई पा लेहियो, हाँ? हे भौजी, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई भौजी, हमें माफ करो भौजी, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई। हम दूसरे से प्यार करत रहन, वहाँ कर बच्चे हमरे पेट में है 3 महीना के। भौजी, हम कोई से नहीं बतावत रहन, हमसे आज बहुत गलती होइ गई भौजी। हमार साथ छोड़ दीस, जौने से हम प्यार किहन, वो हमार साथ छोड़ दीस। अब हम का करी भौजी, कहूँ मुँह दिखावे लायक नाय रह गए भौजी हम। अरे बहिनी, अब हम तुहें का बताई, हम समझावत समझावत, बहुत कहेन बहिनी, गोड़ फूक के रखेव, कांटा ना गड़ाए, भाई भौजाई के इज्जत ना डुबायो। आज बहिनी इज्जतिया लेके डूब गयू। अब बताओ हम का करी, कहाँ जाई, जहर खाए के मरि जाई तोहरन खरतीन। यक्कै नंदिया रहिउ, हमरे नकवा हमार काट लिहु, हमार मर्दा सुनी तब हमें का कही कि तू का करत रहिउ, का देखत रहिउ घरा। तोहरन बियाहे शादी खरती हमार मर्द 3 साल होइ गए सऊदिया से अभी नाई आवा है कि चार पैसा हम कमाए के बहिनिया बियाह कइ देई। और बहिनिया हियाँ अपने मन के दुल्हा हेरे ही। जब तुहें इतना मर्दासी रहिउ तो हमसे कहतिउ, हम अग्गी से बियाह कइके तोहार विदाई कइ दीत। ई कुल कांड करे कौन फायदा? अब जब कोई सुनी टोला मोहल्ला गाँव गढ़ी के, तो तुहें कोई काव कही? और तोहार बियाह जहाँ तय भवा है, जहाँ के मनई सुनी तो तोहार बियाह करिहैं? तू मारी हमें धसाई दिहिउ। ए भौजी, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई। हम जौने से प्यार किए धोखेबाज निकल गवा। भौजी, अब हम का करी? कहाँ जाई, मर जाई भौजी। हम ना जानत रहनी कि इतना धोखेबाज निकली। हमें रास्ता में धोखा दे दी। सारा दादा, हम कहाँ चली जाई, मर जाई। अब्बा अम्मा जान पइहैं तो हमें मार डाली भौजी। बचाए ले भौजी, हमें बचाए ले भौजी। अरे बहिनी, अब हम तुहें कवन मेर बचाए ली? जब तू पेटवा में पाल लिहु मर्जिया, तब उ मर्जिया निकरी ना, तो हम कैसे तुहें बचाए पइबे? बताओ, अभी कौनो चारा है बचाए वाला? हम कवन मेर, कौन उपाय करी? लेकिन चलो, तू हमार नंद हुओ, कौनो मेर हमें मामला सुलझावे के परी। चलो, हम कोही से नाय बताएब, ई बात यहीं पड़ा रहा दियो, कोही से ना बतायो, ना हम कोही बताएब। हे भौजी, भैया से ना बतायो, अम्मा से ना बतायो भौजी, बाबू ना जान पाए भौजी, कोई ना जान पाए। हे भौजी, जहाँ हमार सदिया तय भवा है हुआँ के सभे जान पइहैं, हमार शादी होइ जाई, तो हम कैसे कौन मेर का करबे भौजी, का कहबे सबसे? ऐसन है बहिनी, हम सब भौजाई खतन भौजाई नाय हन, हम तोहरे महतारी से बढ़ के हन। गलती तो सबसे होत है, तुहूँ गलत कर डारी और का, लड़के जो कहूँ जांघे फग दियत है तो कोई जांघ काट के बहाई दियत है। अब जब तू नादानी कर डारी तो ओका तो सजा भुगत ही परी। लेकिन चलो कौनो बात ना है, अभी बात कोई से ना कहे, वैसे रहाई दे। तोहार 1.5 महीना बियाह बचा है, बियाह जब होई जाई, जब जायो सुहाग रात में यहाँ तोहार आदमी अइहैं तोहरे लगे लेटे बैठे, तब उनसे पहला सवाल करे हुई कि जैसे कोई हर मेहरारू के यहाँ एक तमन्ना से दियत है कौनो सामान, तो वैसे तू कहो कि एक गलती हमसे होइ गवा है, हमें क्षमा करो। तो उनसे हराई जिताई लिहो, तो कहे, "हाँ ठीक है, हम क्षमा कर देबे।" तब तू बताए दिहो कि हमरे पेटे में 3 महीना, 4 महीने के बच्चा है, यका तुम्हें माफ करो, ठीक है? अही मेर करबो और नंदोई माफ कर दिहैं। नंदोई जब सही बोलबो तो नंदोई सही के साथ दिहैं, और जब झूठ बोलबो तो नंदोई सही नाई साथ दिहैं। ऐसन करे और नंदोई के हम समझाए बुझाए देबे और मान जइहैं। नंदोई रफा दफा कर लिहैं और मैं कह दिहैं नंदोई कि हमार शादी तय हो गए रहा, हम आवत जात रहन, मिलत रहन, तो बच्चा हमार होए, तब मामला सब रफा दफा हो जाई। और जब और आगे केस बढ़ाइबो तो बहिनी तब और बर्बाद हो जाबो, तब तू कहूँ पूछी ना जाबो। ऐसन करो कि हमरो नकवा रह जाई, तोहरो इज्जतिया बच जाई, नीक सुख अपने घरे रहो, तोहर घर बस जाई बहिनी। चलो ठीक है। ठीक है भौजी, जैसे तू कही हुई भौजी वैसे हम करबे, हम वैसे करबे भौजी। हमें न भौजाई भगवान सबका दिए, हमार भौजाई बहुत नीक ही। भैया बाबू, हमार वीडियो अगर आप लोग का अच्छा लगी तो लाइक किहो, चैनल पर हमरे नए हुए तो सब्सक्राइब किहो। लेकिन भैया बाबू, अपने बहिन बिटिया का बहुत ध्यान रखियो, ठीक है? ठीक है भैया, आज का वीडियो यहीं तक था, फिर मिलेंगे दूसरे वीडियो में। जब तक के लिए आप लोग का धन्यवाद।